हाँ। ई का करता है? अरे हमका गर्मी, गरमत ना, इधर छता उता कुल पानी दुआरा तही ने। हाँ, ई दुआरा तहक बहारा तहक। अरे कुल दुआर दे वैसे बहार बहार ना। हाँ। हाँ। तो का फायदा पाउया ऐसे? अरे संझवा कहीं उलरा बना। कहाँ उलरबे छता पर? और कहीं उलरबे। अरे कोहिरा पड़ा थे इतना यार, तू जौन हटे छता पर। हाँ, हमका ठंडी में गरमत है। हाँ। और का? ठंडी में गरमत है। और गर्मी में जड़ात है। गर्मी में जड़ात है। हाँ। तो रजाई वजाई गर्मी में ओढ़त है? हाँ, रजाई गर्मी में चार पांच रजाई ओढ़ी थी का। हाँ। हाँ। अरे पनिया यार छता भरे भरे हाथ में। हाँ। ई तो निचवा चुअत होए। नाही चुअत नाही। हाँ। ऊ अटे ना। का बा? अरे का रहन है? अरे नाम नहीं आता, भुला गई। हाँ। हाँ। अरे हमा तो यूरिया कहूँ कहूँ दिखा दिया है, तो यूरिया का करे बिना डारे यहाँ? यूरिया? हाँ। जना छता खिल गया हो ना। छता पर कौनो फूला खिल गया है यार, तू कैसी बात करता है, मेरे समझ में नहीं आवे। यूरिया तोहिन डारे, केहू और डारी के? नहीं। हाँ। यूरिया निमिया पर के बरसा था रोज तनको दनी। निमिया पर के यूरिया बरसा था। और हम तो चूतिया समझे आके, हैं? हम तो चूतिया जनाई थे। निमिया पर के पाती गिरा था कि यूरिया गिरे बे? यूरिया का वहाँ कदम उखाड़ दिया है। हैं? हाँ। ए पर हमका पाती साती पियर पियर दिखात है, हरियर हरियर, कहाँ यूरिया है यार, झूठ बोला था तू। यूरिया या टैसे, यूरिया दुकानी पे मिलते खरीद के आवत है, 10 रुपया 12 रुपया किलो, तू कहा था कि यूरिया निमिया पेड़वा से गिरा था। हम तो इहे अपने खेतों तो में लग जाए जाई थी। पतिया? और का? गेहूं बोवत है कि ये पतिया डारा? और का? तब पुरुष के लग जाए कोई में। अच्छा, हम चूतिया जनाई थे। ऐसे तनी तनी जना थे, ज्यादा नहीं। चूतिया जनाई थे। ना ही तनी तनी जना। नीमी पेड़ में कहूँ भैया यूरिया गिरा थे, देखा था, हमका चूतिया बनाए रहा है। अब सही सही वो भी बतावा हाँ। कि पानी का करे घरे? हमका गरमत है, यही बरे कुल देवारा तही से खरौचा कहीं कुल। हाँ। हाँ। खरौचा से देवार जात है कि मनई बाल्टी में पानी ले लेत है और हाथे से कहूँ ऐसे, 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 ऐसे उलचा जात है, तब देवारा जात है। हम तो केहू खरौचा से पानी इतना मस्त हाथ है, कनो खरौच उरौच लग गए तब पते पे। हाँ। हाँ। ए यार, ई बतावा, हाँ। हियाँ है पनिया, वहूँ भरे हा, कुल कुक सोबे करत है। एक दिन हुआँ सोइत, एक दिन हुआँ सोइत, एक दिन हुआँ, एक दिन हुआँ, एक दिन हुआँ। हाँ। हाँ, पूरा छता में नाचत रही, सोवत रही। छता के ऊपरा सोवत है कि निचवा सोवत है? नहीं, छता के ऊपरा सोइत ना। हाँ। हाँ। अरे यार, रतिया भे हम देखी थे, हम आज जौन अटे बरामदा में लेटा रहे, कोहिरा पड़ा था, रजाई हमार जौन अटे एकदम ऊपरा देखे कोहिरा पड़ा रहा। हम आज रतिया में सोवत रहे, हम कितना तेज गर्म मेरा कपड़ा उतार के फेंक दी। सही, सही। और का? मजाक करता है यार। मजाक हम ना कर पाई। मजाक ना कर पाई। ई सही, सही बतावत है। हाँ। अच्छा, हम पूछब केहू से, आज हम पता करब कि ये सही सही छते पे सोवत है कि ना। कै बजे सोवत है, हम खुदे आउब देखे। हाँ? कै बजे सोवत है? उहे ज्यादा से ज्यादा 10 बजे से, हाँ। उहे 4 बजे तक। 10 बजे से 4 बजे तक। हाँ। हम आउब आज 10 बजे चेक करे। ठीक है। अगर तू सोवत ना मिले, तो तोका पकड़ के लाउब, यहीं पे लेके आउब। ठीक है। पनिया तब तक सूख के रहे कि पनिया में लेकर? पनिया सूख गया, हम खोल देबे ना, अगर ना सूख रहे। हाँ। हाँ, वो देखा वहीं बांधू है। पहिला मनई देखत ही जे जौन अटे कोहिरा में और छते पे सोवत है, पानी भर के ऊपर। हाँ, हम ऐसे सोई थी। हाँ। बताओ तो, एक गर्मी में पाँच रजाई ओढ़ी थी। गर्मी में पाँच रजाई? और का? मजाक जिन करा का यार। हम मजाक कहीं नहीं, कहीं, कहीं नहीं, कहीं तो। गर्मी में हम मनई जौन अटे, जौन पहिने रहत हन, उहो निकाल देत हन, तू रजाई ओढ़त है। और का? अरे यार, मजाको करे कौनो सीमा होत है। दूसरे की हम भीख मांग के लाए चार पाँच रजाई जरूर। अच्छा? हाँ। तोहरे नाही में? हाँ। भीख मांग के लाए? हाँ। अधिया पे ले आई थी। अधिया पर रजाई केहू देत है? हाँ, एक जने यहाँ अर्जुन उन्हीं देत है। अधिया पर? हाँ। मजाक यार, जिन करा करा, केहू रजाई मंगनी मान ले दई देत है। अधिया पर का रजाई दे? नहीं, अधिया देत है। हाँ। हाँ। तो अधिया पर और का का ले आवत है? अधिया जो चट्ठो दिखाता, ई तो लाए। ये अधिया पर लाया? हाँ, अधिया पर लाए। अधिया कैसे फिर एक का देत है भाड़ा? हाँ? हाँ। अब का देबे? आधा चड्ढिया वापस कर देते, आधा पहिने रहते। ये ऐसे बिचवा फाड़ देते, एक ऐसी वाला ले ले, एक ऐसी वाला हम ले ले। तो का फायदा का मिलता जे सीधे आवत? ओका तो फाड़ के देते अभी। कैसा मजाक? मजाक की कौनो सीमा होत है यार। तुम पाई जा है, चूतिया समझत है हमका। एक मंगनी पहिन ले आया। का तुम तो मंगनी पहिने है। चुप रहा, के हम खरीदे। समझत है? नहीं, कि ये मांगे करे, हम देखी। चुप रहा, झूठ नहीं बोल। अरे, झूठ बोल दिया तू। भाई, हम तो ही हार गए, लेकिन जानत ही हम रात कहीं 10 बजे आ जाए, चेक करब, और अगर ना लेटा है मिला तो पनिया में तोका टपक, पटक, हाँ, पटक, देख, पटक, पटक, हम ही लेटब, यही ठीक है। लेटब, हाँ। अब 10 बजे मिलब, जय राम जी की। जय राम। चलते मटू अब।